भैंस पड़वा हो बिकाऊ बेच ल्या। भैंस पड़वा हो बिकाऊ बेच ल्या। मोट होय, पातर होय, निमर होय, दूबर होय, मुर्दहा होय, झेंगहा होय, बेंगहा होय, जैसे होय, सब खरीद लेबै। ले आवा बेच ल्या। अरे का या हो, बेचत हा का या? गाय होय, बछिया होय, लेरुआ होय, मरा होय, जियत होय, जौन कुछ होय, सब बेच ल्या। अरे यार, मरो बेच ले। सब बेच ल्या। लइ लेबे? सब लइ ले। चला भी आवा। चला। चला, मोड़ा साइकिल। चला। चला। अरे, कैसे गिरत है? अरे यार, भैया, तनी के एक पौआ पी ली ना है यार, ये चढ़ गया है। चला, कहाँ है? आवा, चला, देखावा, चला। चला। हला देखा, यही है। ई जानवर आबे, पिलई पिलवा हमका देखावे लिया आया है। बे, अबहिन तो कहा मोट होय, पातर होय, कुकुर होय, बिलार होय, सब लइ लेब, लेते नहीं। ई झिंगाई देखावे लिया आया है। आओ यार। बस, अरे, का हम खरीदब का रे? कौनो तगड़ा जानवर होय, जौन 2-2.5 लीटर दूध देत होय, ओकर देखावे चाही सारे। अरे यार, तू सब छोड़ा। कुकुर पिलाई सारे। बस, अरे, हम ना देखब। छोड़ा, 2.5 लीटर दूध देत हम ना लेबे, भग। तीन बच्चा फ्री है के साथ यार। अरे यार, लइ ले जा। क्यों रे? अरे यार, लइ ले, तीन बच्चा फ्री है। भैंस पड़वा होय, बिकाऊ बेच ल्या। जौन कुछ होय, बोकरी होय, बोकरा होय, लेरुआ होय, घोड़ा होय, गदहा होय, जौन होय, जियत होय, सब बेच ल्या। अरे यार, कौन सवेरे सवेरे आई, चली देखी तो। का यार, सवेरे का तू का खरीदे, बेचे आया है, का का बेचत है? बेचे नहीं आया ही, खरीदे आया ही। का का खरीदे था भैया? गाय होय, भैंस होय, लेरुआ होय, बछेरिया होय, घोड़ी होय, गदही होय, जौन कुछ होय, सब बेच के अपन खूंटा सून कइ ल्या। सारे के खूंटा सून करे, सरऊ को अपन चली खूंटा सून कइ दी। जौन 2 लीटर दूध मिलता है, खूंटा सून कइ दे, तो एक पौआ दूधो न मिली, हुकता रह जाबे हमेशा खातिर। तू भाग गया ना, भाई, उठाओ बांध के मरबो करबे अगर इस तरह शब्द निकाल रहा था। हमका जाना था कि यही मारे तो कह दिया। के है तू? जाफर अली उमरावगंज के ही, जब चाहब तब छिदवाई लेब। जाफर, अच्छा। उमरावगंज वाले। कढ़ई के लड़का का? हाँ, अरे, अरे यार, भैया, वो तो बहुत हमार पुरान मित्र रहेन हैं। हाँ, तो नहीं। तो तू तो यार उनका लड़का, अरे यार, उन मित्र तो तू मित्र समझा तो तू है। तो अच्छा बताओ भैया, का हमरे भैंस यहाँ की बिचाऊ? हाँ, ओकर हाँ। लइ सकत है? अरे यार भैया, यह करबई करी था हम। अच्छा, अच्छा। हाँ, ये हमार पेशा आता है। तो चला फिर तोहका दिखाई, साइकिल खड़ी करा, चला पहले हमार भैंस देखा। चला, चला देखावा, तुरंत लइ लेबै कि यह तो हमार पेशा है भैया। चला। आवा। आवा, चला। आवा, आवा, इसी से आवा। देखा, यही है दोनों भैंस, यही देख ले। अच्छा, ये दोनों तोहरा है? हाँ, ये देख ले। यार, भैंसिया तो ठीक देखात है, ई वाली तो यार कुछ मोटचमी है यार। मोटचमी? मोटचमी है कि कुछ कम समझ में आवत है यार, और एका देखी तब। देखा। देखी तो। यार, ई तो पतरचमी है यार, ई तो कुछ बढ़िया देखात है। बतावा, एके का कीमत है? अरे यार, तू तो मारे एकदम, मतलब कि भैंसिया घर में मोटचमी पतरचमी बनाई है। पहले तू तो अपन वो बतावा, सही सही पता होता, तू व्यापारी है कि ना है? नहीं तो भैंस रात है मार चोरी कर ले जाता है, तो हमरे सराय से 1-1 लाख के दुई भैंस लदाए लगे रात में। व्यापारी बन के आवत है, ओकर बाद चोर सब चोरी कर रात में खोल ले जाता है। पहले अपन एड्रेस वड्रेस दिखावा नहीं, या बांस बाटे देखत है ना, अरे यार, कुटाई होई तोहार। भैया यार, पूरा एड्रेस हमार देखा ना, उमरावगंज के जाफर अली के लड़का ही यार, तोहका बताए तबो नहीं ला देखा आधार कार्ड। आधार कार्ड हम साथे लेके चली था, आजकल क्योंकि विश्वास नहीं ना, जुग जमाना खराब है। हाँ, हाँ, ला देखा आधार कार्ड ले है, देख ले पूरा, तब भैंस हमका दे, देखा पहले। हाँ यार, चल ठीक है, हाँ, तो व्यापारी है। ये हाँ। भैया हो, बहुत सतर्क रहे पड़ता है, का करी, बहुत चोर उधरान है। हाँ, वो तो ठीक है, अपने स्थान पे तू सही कहा था। तो का कीमत यह है बतावा, लेन देन अगर अच्छा मांग होई तो ठीक है, नहीं तो भैया फिर न पटी तो कोनो बात ही नहीं है। ये वाले के भैया हो 60,000। 60,000? हाँ, और वही वाले के 75,000। कई लीटर दूध है हमार? और ओकरे साथ ही पड़िया है, पड़िया का जैसे लेवा समझा मान के ला कि 80,000, 5,000 पड़िया। भैंसी के साथे लेरुओ देबे? हाँ। हाँ? हाँ। लेकिन कीमतिया तो आप ज्यादा मांगत हैं यार। कहाँ ज्यादा मांगत है? अरे 60,000 एक ही यार मांगत है, कई लीटर दूध है भैया हमार? एमा एक टाइम में है 5 लीटर। 5 लीटर? हाँ, हमका दूह के देखावा तो जानी, अबहीं बताई देत हा 5 लीटर, और ले जाई हुआ तो पता लागे एक पौआ देत है। नहीं सब तोहका देखाउबे, लेकिन ये ठीक, अच्छा ठीक है, तू कितना देता है, तू बतावा अपन। एक है? एक है हम मात्र दिए भाई 8,000। 8,000? हाँ। तो एक बात बताई हम। हाँ, ई मोटचमी है यार, कुछ गड़तोर रही हुआ है यार। अच्छा, अच्छा, 8000 नहीं, देखो, हम दे दें 2000 पे। हाँ। लेकिन एक शर्त यह है हमार कि तोहका होली खेले के पड़ी हमरे साथ। होली? हाँ। अरे यार, हम होली नहीं खेलित यार, हमरे ओसा में नहीं, कुरान में नहीं लिखा है होली खेलब। अरे यार भैया, यार होलिया खेल लेना, तोका भैंसिया हम फ्री में दे देई। नाही भैया, हम होली वोली ना खेल पाउब भाई। कसो, एक ही सूट सलवार पहन के हियाँ आया है? अरे इनका चिन्हत नहीं, जाफर रहे लालगंज में व्यापारी, भैंस गोरू खरीदत ही यार। अरे आजकल भैंस गोरू खरीद के चुराव लेत ही, आए वो देखा थी रास्ता उस्ता कौन के निकाले के बाटे भाई, लट्टू ले जाती है, चोरे न हो आए हैं भाई। चोर वोर ना वही यार भैया। आधार कार्ड तो दिखाए नहीं है कि जेबो में बाटे, देखा। देख ले, आधार कार्ड और सब ले लालगंज में रहा था, हमेशा आवत जात है, दुकान खोले तो पता होई। का नाम है इनके? ए, जाफर नहीं बतावत है। एमा प्रदीप नाम बा। देखा, पढ़े नहीं है का, तो कैसे पढ़ेगा? हमें यार मोर अरे यार, चश्मो नहीं लगा रहे, इसे हमका थोड़ा कुछ कम, थोड़ा झापक दिखा, समझी नहीं यार। यार, प्रदीप जाफर अली नाम बतावत बाटे ने यार। ई हमें यार, भरोसा रख यार। अरे निकल, निकल, भरोसा कर, निकल, जल्दी निकल, भाग। अरे यार। उठा, उठा, पैसा उठा। अरे यार, मैं यार, भाई समझे के कोशिश कर यार। चल, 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 अरे यार, निकल, निकल, निकल। ना हो यार। निकल, जल्दी निकल। अरे यार, मैं यार, का बताई, हम ना खरीदब, रुक जा यार। खा रहा है, आज बताई तो। Oh no! अरे, ए, रुका, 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 रुका। बस हो, तू कहाँ भागा जात है, ना? हम ओका अपन पिलाई के देत रहे, 2.5 लीटर दूध दे दे, तीन ठी बच्चा रहा, तबो नहीं लिया, भागा गया है। अब कहाँ जाता भाग? चुप रहा यार, ये सब धंधा धुंधा हम खुद न करब यार। तोहरे गाँव कैसे मनई है यार, निकम्मा की आधार कार्ड और सब ले रहे यार, देखा, दिखाए कि हमार ओरिजिनल पता है, तो कहा थी, "ई तोहार नावै नहीं आए हम।" आज कैसे आदमी है तोहरे गाँव के यार? हमका चोर साबित करत है यार। दे यार, का चोर साबित करें, तोका जानत ही, बहिनी तोका तई तई चीन्हत रहे, तू हुआँ उमरावगंज जाफर अली के बेटवा है ना? हाँ, हाँ। हाँ, हमार पुरान मित्र रहे ने। हाँ, तो ई सब धंधा बचई हम अब कुल न करब यार। नहीं, तू टेंशन जी ले। हाँ। तू ई धंधा छोड़ा अब, हाँ। गाय भैंस वाला। हाँ, ठीक है। तोका आवा चला एक चार कमवाई हम। कौन धंधा है यार, बताउते यार। अरे पहले चलत बताई तोका एक चार कमाऊ, चला आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। आवा देखा, यही भैया है ने, एक के चार कइ देत तुरंत। का भैया, तू एक के चार करत है? आवा दिखाई। चला, बैठा। हाँ, बैठा आवा। चला, देखी तो कैसे करत है एक के चार। अरे बिल्कुल, तो हम दिखावत है ना। हाँ, चला। बैठा। बैठा। अरे हम देखत ही ना, तू करा, हम कल आए, ये ढेर पैसा कमा नहीं। लगावा। रखा। ना यार, रखे। चला, खेला। तोहार चानी है। अरे यार, तू तो जीत गया। ए, जीत गया, जीत गया, जीत गया। ले ले, ले ले, ले ले। और लगाऊ बे, देखा? और लगाऊ बे? हाँ, और लगाऊ। आवा। चला। अरे यार, तई तई ना लगाओ, इकट्ठा लगाई दे, एक जीत ले, अंत चला अपन काम काज करा। हाँ, लगाई दे, इकट्ठा लगाई दे। चला, लगाई ले, जित्ते पे लगावत हो। कित्ते पे लगाउबे, बतावा। जित्ते पे कहा। अरे, तोका जित्ते पे लगावे को, 10-20 हजार लगाई ले यार। लगाई ले, जाओ, चला, 10,000 पे। चला, ठीक है। ठीक है, चालू कर। ले ला पैसा, रुका रहा, बाद में दे दे। हाँ, चला। नहीं, पैसा वैसा ना लिए रहा। एक काम करा, हमरे मोबाइल में डाल ला तुहूँ और तुहूँ, और जे जीती ओका हम दे देबे, जे हारी ओका ना देबे। हाँ, इहो सही है। हाँ, चला, ठीक है। मोबाइल अपन हम लेके आई, मोबाइल। हाँ, लेके आवा जल्दी। ए भैया, ए ले मोबाइल लेके आ गए, स्कैनर है, ले डाला। ठीक है। ले, हम 10,000 कह दे, होइगा। तू दे हो। यार, हमरे पास मोबाइल में कैश नहीं ना, हम नगद देब। तू दे ना, नगद दे ना। ले, ठीक है, तोहरे विश्वास पे इनके पूरी पन्नी हम दे देत ही। चला, ठीक है। चला, ठीक है। हाँ, चला। ठीक है। हाँ। चला, चालू करा। हाँ, ले। चला, ठीक है। ए भैया, ए कहाँ भगा जाता है यार? अरे यार, हम आवत ही, ते सुस्तू लग गया है यार, जब ना तो कम रुपये विश्वास नहीं आएगा। खेला जे जीती मोहिक देबे, आवत ही। ठीक है। चल। कस यार, वो कहाँ गए न यार, जौन वही पैसो वैसो जे का दी है। कहेन तो मुतई गई। कहाँ गए मुते, इतनी देर तो हो गया भाई, आए नहीं यार। चला देखा नहीं, लाइक भाग न गए, हम का जिम्मेदार है का? अरे यार, ये देखा उनका। हाँ यार, हम तो अरे हम थोड़ी ना जानते हैं कि मतलब मुतई कहाँ है। लिया के आए न, कहेन कि चला का कहा थी, तू हमरे गाँव नहीं, चला हेरा, चला हमरे गाँव हम तोही का पकड़ा। अरे हमका का, हमरे हाथ में यहाँ का? ना यार, हेरा यार, इतरे तोहरे चक्कर में हमारा पैसा चला गया यार। तू कहा कि हम तोरे साथे आए रहन कि हमरे साथे आए रहन? अरे यार, वो कहिन कि हमरे गाँव के मनई हमरे गाँव के थोड़ी ना है, हमरे गाँव कहिन तो का करी, हम उनके जिम्मेदारी ले आए का? हम तोहिन के तोरे साथे आए रहन, हम तोहका जानित बस, हम हमार ढेर रुपया, हमार इतना हम नहीं जानित, हम तोहका जानित, हम तोहसे लेब बस पैसा। अरे यार, हम वो तोहका बतावत है, तू हमका कैसे बतावत है यार? तोहरे भरोसे दे, हम उनका का जानी? हमार नाव है जाफर अली। अरे जहाँ जौन अली होए, हमार पैसा पैसा होत भाई, हम तोसे गाँव वही की जात है, हम एक एक जने के पैसा हम तोसे लेब, हम सीधी बात हम बार मुड़े के बिनवाई हमसे ऑनलाइन काहे करवाया यार? मिला है तू जने, हमका तू जने मिला है। के मिला? तू जने मिला है यार। नहीं मिला यार। तू जने मिला है। अब कहत ही ना। हम कहत है ना, हमका चला करा, हम हम कौन ना करब। ओकर ले आके दे, हम नहीं जाई तो समझ ना। अरे यार, कैसे ना, कैसे करना यार? हमारा पैसा रहा क्या यार? क्यों रे? अरे राम हो, हमार सब चीज लूट ले, हम मोबाइल, पैसा सब एक गाँव में बच गई यार। Oh, no, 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 no.